अब है। आवा, इनका मारा जो देखा जाए, इनका मारा जो देखा जाए। नहीं, अब हम काहे फंसाई? हम गिर गए हमारे ना। तो गिरा दीन जा का? गिरा दीन जा का? आवाज नीचे करके बात कर ना, जान ला भाई ना गड़बड़ाई के। माई हो, जा तई कनैले के फूल ले ला और लोटा में पानी ले, जल ले ला, चढ़ाई ला। जो भी आई है रोज रोज बनवत खवावत, ये तो डिकराई है ना छूटत है। माई। का? कहत ही। हाँ। खाना तो बनाई देहे ही। हाँ। कहत ही माँ जीव भी आई है, रोज रोज बनवत बनवत हमार मन ना कहत बनवे के। अब तू बनवा खाना। काहे का? हैं? हम ना बनाउब। जैसे खदेरे यहाँ, जैसे केहे यहाँ, वैसे करा। हम अरे ना हम बनाउब। कहत ही जाए दे तू, उनका नाम जिन ला भाई, जे चला गा, चला गा। हाँ, तो हम वैसे कहत ही जे घर में करत बाटू। है ते करे। एक काम और कह दिया। कराही आज ज्यादा जरिए हमसे छूटत ना है ना। तोसे जवाने से ना छूटत है, तो हमसे बुढ़ापा छूटे? अरे मान ला तोहार सबका आदत पड़ी है, हमार तो आदत ना पड़ी है। कस हो? हाँ। बनाया? हाँ, बनाए ही। कहा थी बाबू। हम आज उबिया गया भाई खाना बनवत बनवत, अब कि तो तू बनवा कि तो माई बनवाए। काहे? काहे हम बनाई? काहे माई बनवाए? काहे बनवाए? अब तो इनो टाइम ही बनवत है, देखा हमार हाथ आई। हैं? काहे? बड़ी मेहनत लागत बर्तन उर्तन मांजे में, ठीक है? अब समझ में आए, मेहनत लागत है, हैं? अरे ठीक है, अब कहत है माई तनी हाथ लगाए दे कर करें, रोटी उटी बेल ला कर करें, हम चला माई, अदहन दई दे कर करें, जब ये बनवे चाउर डाल दे कर करें। ये बनवे लागत ऐसे हाथ लगाए रहो। चलो ठीक है, पकड़े रहो। कहत तो वहाँ माई तनिक हाथ लगाए देवा करें। अरे हाथ लगावे के मतलब आज जैसे आटा सान दें। वो सनिया आटा, बुढ़ापा। और रोटी बेल दें, आराम से सेंक लें। सबसे कष्ट तो जान ला इही में बाय, धुआं लागत रहत है। आज? हैं? का बने? सब्जी, रोटी, चाउर बनाए ही बस अकेले। दाल ना दे? ना ही, दाल खात खात यही लाग रही ही, हम कहे दाल ना एक काम करते हैं। हाँ। भियान आज संझक दाल भेज दे। अब भियान लाओ उठा अरुई के पात, सहिना बन ना, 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 बिल्कुल ना, ई सब हमसे ना हो पाए। ई मेहररुआ परपंच वाला काम तू करा, हम ना कर यार, पहले बात सुना करा। काहे खाबे न करे का, सीजनी चीज या खा ले, अबे तक बना हो तीन चार दान, लेकिन जब से दुल्हनिया चली गए, तब से एको दान अबे दर्शन ना मिले बेटवा। कुछ लपेटुआ बन जाए, कुछ कतरुआ बन जाए कमाई। हाँ, और का? हम आई बैठी, बैठे हुई रसोई में बैठ के इनका बता दू, दाल पीस देंगे सिली पा, और ओकरे बाद जो नाटे बता दू, ऐसे ऐसे लपेटा। हाँ, सब बता दे। हाँ। हम बैठी रह, बता दे। एक चीज, रुका रहा, रुका रहा। हाँ। ई हमरे बस का नाइन कि चला 1 घंटा ओका पीसा दाल, फिर ओका लपेटा, फिर चुरवा, फिर दाल लगाई, ओका तेल में छानत, ई हमरे बस का नाइन ना। एमे तो बीत जाए, हमार दोपहर बीत जाए ही में। तो समय तो लागत भैया, हमें देखा खाऊं नीक लागत तो समय लागत। ना, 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 ई हमरे बस का नाइन ना, पहले बता देते हैं। हम तो का सरल उपाय बताई? हम देखा बाबू, हम काम उम न कर बाबू, हम आया है तोका बताई, तबीयत डाउन होत गया है मजे मजे, तोका बताओ देते ही। अब खाना माई बनाई है। और नहीं, माई खाना ना बनाई है रे, सुन ले कान खोल के। और तोका हम बता दी, हमसे पूछा। हाँ, बताओ, बताओ, बताओ। तोका आराम मिल जाए, सब कुछ सही हो जाए। नहीं, यह बनवत बनवत धुआं लागल लगा हो जाए तोहरे पीलिया। हाँ? अब पीलिया होत है, जनता यहाँ फिर सब जानत तो हवा। हाँ, तो हम बतावत है अब तोका। बतावा, कौनो आइडिया बतावा। पहिर कपड़ा, चला जा ससुरारी, और दुल्हन के लिया आवा, होई के जौन होई के, काफी दिन बीतू गा है, एक मारा अब उनहू सबे धीरे धीरे बोले, देखा ताजी बात कुछ और रहत माई, गुस्सा रहत ताजी में। अब उनहू सोची है, कहीं चला भुला के होई है, बहुत करी है, का, वो दिन हमका कितना बोले रहे। नहीं, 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 ठीक है, हाँ, तू मार खाए के आया, हमका बतावत है। मार खा के आए हैं? मतलब, गाड़ी ओड़ी तो है, धैले हैं हुआं। गाड़ी धैले हैं, नो, दे रहे हैं, तो पूजा। देखा बाबू, एक चीज बताओ थी, हम अपन देह तोड़वावे न जाब ससुरारी, तोका बताए थी। ओ खसियान है, सब तोका बताए थी। डंडा मारे रहे, कौनो मजाक नहीं। अब पहुँच गया, तुम जानते हो ना, गुस्सा आए कि ना? देखे रही है यार, हम बुढ़ऊ ना, माई बतावत रही हैं, गजब नेउते रहन, बोल नहीं पाया। कूदत है, जानत ही, लेकिन ओकर, बल्कि ओए, का कहा थी, तोरे सार आ रहे हैं, वो कितना बोलत रहन, लेकिन वो दाबत रहन। वो समझदार है यार, ये ना न केहू अपने दमादे का बहनोई की जोन मार के बहाय दे, हैं? मार दइहें तो वही रहिहें, इतने का बेगवा गुजरा हमहू ना आने, इहो बता देते हैं, वो बात पाई गया। एक काम कर, तू कहा था बिसर गई होइहें सब चीज ना? हाँ। एक बार फिर ट्राई मारा, क्या पाएंगे? मतलब? अरे एक बार फिर चला जा। देखा बेटवा, आपकी गाड़ी तो आज छोड़ रहे हैं। हाँ, आपकी का कि जान आपकी सेवा पानी कहीं नहीं। का चाहता, का चाहता, मारी एक मुक्का का हरामखोर काय का। मेहर तो है या, हमारे नवा, समझ गया? जिंदगी बर्बाद होइ जाए बच्चे, अगर वह चक्कर में होब्या, तू अपने जिद पाड़ा होब्या तो। कि तो भलमानसी से कमाई, वह तोहका हम शुरुए से समझावत चला आवत ही। जे समझें तब तो। ना समझिए तो एक दिन भोगिहैं। हैं? जाए दे, थोड़ा जाए दे, कौनो मतलब ना लाए, न लाए, कौनो मतलबो तो ना है। काहे? काहे मतलब ना है? अरे हमार जियरे खइहें और का। का खइहें? ओस तो उ कबो ना बोलत, तू हिन ज्यादा ओकरे पीछे पड़ा रहत है। अरे पति पत्नी के रिश्ता या भैया, ओका समझा, विश्वास के रिश्ता या, 20 दाइयाँ समझाए, ना समझ में आवत है। समझ में आए, कहेन जब चिड़िया चुग गई खेत। और बताई देत है एक चीज, वो दिन हमका इहे कहेन, कहेन उनका भेज द्या, नहीं आगे कार्रवाई होए, कार्रवाई होए बिना मतलब के बेइज्जत होई कि जाबे, पुलिस आए, पकड़ के लइ जाए, का मतलब निकले, हमका बताई द्या। अच्छा, हम उनका कुछ कहतो तो ना, हम अपने घरे खाना बनाए तो सब खवावत है, उनसे का मतलब है भाई? हम कहती काहे थाना बेला करिए, पहले ही बताओ। और मारे हाथ करिहैया पा, ओका के का करे? हैं? बता दे हैं का? अरे! ए भगवान, वो दिन सगर गाँव जाए के फुघर कहीं कहाँ लत्ता गंदा। वो दिन अच्छा भवा तू रहे ना, बस ये इतना समझा। घर लपेट देन का? लपेट न देते, नहीं लगवे, तोसी पूछते न का, का एक बारे मारे हा। तो एक मारा, अब जो नाटे छोड़ के ऊ बा कि तू चला जा। और जा आराम से, गलती मान ले। हाँ भैया, अबे वो कहत है, बात बहुत बिगड़ी ना। लेकिन हमरे डर ई लागत गया है। का, कथक डर गया है? आकांक्षित बुढ़ौना आगे पाई गया, बीसन लाठी ने मारे हमका डरा। बुढ़ौना, हम कहत है तोरे सार, हाँ, वो समझदार बा उ लड़किया, समझा? हमरे डर लागत गया है माई। डर जी लागत, एक जा, कोनो बात हो, हमका फोन किया। जा। डर लागत गया है बाबू, ऐस न हो कहीं लेने के देने न पड़ गया। एक मिनट, एक मिनट। ए, परपंच ना पड़ा चाहत ही हम। बात हमार सुनबे? हाँ। तो हाय मेहररुआ हुआ बा, उहू तोहरे प्रति मया बा, दया बा, सब कुछ बा, ऐस ना ने तोहरी की ना निर्दयी ना है ना। जा कपड़ा पहन, जा भागा, जा। जा, कौनो बात है, तुरंत फोन कर गाड़ी वहीं खड़ी है। और डर लागत है माई। जा, डर लागत है। कोनो दिक्कत तो न होए? कुछ न होए रे, जा। हैं? जा, कुछ रे, हम हाँ, जा। जा कपड़ा पहन ले, जा बहादुर, जा। अरे स्नान माई, नहीं। जे जइहें, डटिहें, बोलिहें, तो एक न कहब हम भाई। कहा तू इनके सास जोनिया ना, हमका ऐसे जैसे कटही कुकुर दौड़त रही। समझू? कहो। कहा थे? हाँ। हाँ, का कहा था, बताओ। पैसे से ले आ। 50 रुपये ले ही। अरे यार, वहाँ पगला है। का होए, हम कहा था ही। लेकिन अबहीं कुछ लगे के जिन हाँ, वही काहे भी ना जानता है। अबहीं देखा माई, अबहीं बात दूसरा माहौल। हे भैया, जवन कुछ कहा है, हाँ। जना बहिर होइ गया हा। जवाब न देब? कुछ जिन, खाली कौनो बात पूछे तो वह हाँ हूँ के हा। अच्छा। यह तना जान्या, जना जाने कि कुछ जनबे ना करता है। ई जान ल तोहरे हिम्मत के, जान ल हिम्मत समझे बाबू, हम तैयार हैं। हाँ तो जा, निकल जा, जा। जाते टेम्पू से निकल जा। अब और का, देखा के जान बातचीत के, हाँ, गड़िए दइन देख जा। चला ठीक है। अब अहने लड़बड़ात हा तू, हमका लागत अरे पहुनम लाग तनी के खोचा निकला माई। हाँ, हमका लागत चित सही ना है। जा, हिम्मत बांध के जा। का होए, कुछ न होए। कौनो कुछ होए तो फोन के है। जरा में गांठ। जा तू हमका फोन के है यार, अब जा हियां से जा। डेरात हाँ एकदम से। कह दिए जौन अटे रखावा, हम जौन अटे पागल इत बैठर। बाबा भले यहाँ? दुलहिन भले है, बैठा। कहाँ हियाँ बैठी? हाँ, बैठा खटियो को, ए दुलहिन, तई देख ले, तो देखत तो नहीं। केहू हइये नाहीं ना। तोरे नतियऊ रहत ही, त हम खुदे ऐसे चली जाइत ही, आइत नाहीं। उहे जान ले, उहे जान ले दुलहिन, सारा खेल उहे बिगाड़ दे बाटे और कुछ न कहबा। कहत ही बाबा, हाँ? जौन पैसवा खदिया के देहे रहे, चुक गवा। खदियो नहीं डाय पाए। दुलहिन का बताई, हमरो ऐसे जियरा जान ले छटपटाते रहन कि दुलहिन काहीं खाती है कि ना खाती है। सब खाए डाए चाट समोसा। हाँ, दुलहिन तो बतिये ठीक है, ठीक है, कितना चाहिए? 1000-500 जौन हो दइ द्या, ज्यादा ना चाहिए। दुलहिन, तै देख ली, तुम्हार नतियो देखत तो नहीं कतो से। केउ नहीं है कतो, हम सब देख के आई ही। हाँ, त हम डेराबो ना कहित का, दुल्हन जाती है, केउ डेराइत ना है। डेराता ना तब काहे कहा था कि देख ली तू, देख ली तू। ओए, ओए, ए दुल्हन। हाँ। तनी आवा, हम बैठा। ओ, हमू कहाँ आई? अरे, अब ये मान ला, खुल्ला मा केउ देख ली, तो यहाँ से आवा, ओटे आवा। अच्छा, पैसो वहीं धरे है का? हाँ, आवा, वही व्यवस्था है सब, आवा। चला। आवा दुल्हन, यहाँ लम्मन के सरधा पुराइ दे। आवा दुल्हन। कहाँ ओमू का हेरया बाटे? आहा तो दुल्हन, तनी देख ली इसे। बैठ। कहाँ बैठी? खटियो बैठ तू ना दुल्हन, कौन दिक्कत है? खटियो में बैठे नहीं, खड़ी रही, दे पैसवा। हाँ, दुल्हन तो देबे करा, ये बिना ओटे चला है, हम कहे रच के जो ओटे नहीं, आज ये नतियो तीवन। ई दुल्हन। पैसवा न देबे का? देब, ए दुल्हन। हाँ। पैसवा देत हई, कहत हई, ई बतावा, 4-5 दिन होइगे दुल्हन आऊ नाई, कि बाबू कम से कम पानी पत्ता के चाही, देखी रोज पकौड़ी खात रहे, आज का खाए? आत बाटे। अरे यार बटू, दुल्हन रची ले आऊ तो चार पकौड़ी से का ले वही तो। बाबा वही दिन से देखाने ना, जब से तोहार नतीवा गवा। हाँ, लिया आई से। दुल्हन दरअसल बात वही नतीवा के तो जाला सारा करनमा आता है। अब कहे रहे तो का साड़ी वाड़ी खरीदब, सब भूल गए। नहीं, दुल्हन ने खरीदब काहे ना? का जनी कब खरीदबे? हम देखत आ साड़ी खरीदब एकदम झमझमाई, कोनो ऐसे बात ना है ना। और सुना, दुल्हन हो, एकदम बड़वार जौन दुकान होय, उही टाइम लाई चलू, जौन बड़वार सेठिया होय। तो छोड़ दे थे घर आए। नाहीं दुल्हन, उ सब बात नहीं ना। और ओकरे बाद सुना, एका विषय के बाद में, अगले महीना फिर में। अरे काटी पहले फुराते, अगले महीना के बाद छोड़ा। का बा बाबू? मर गए का? हाँ, तो काहे का आइए होए? एक बैग देख लो ना। ए! बतलात एक बैग देख लू। उठबा, का भा तोहका? अरे राम हो। का भा? अरे राम हो। के आ भाई, ये तो देखाते ना हमका। चिन्हत नाहीं ना का केहू का? कहाँ? हमका ना चिन्हते है? केकरे हियाँ आए ही हम? देखात ना है तोहका? केकरे हियाँ आए भैया हम? अपने घरे हम केकरे हियाँ बाटिया? अरे राम हो, हम जाले हुआँ से लौटे, ये जाले मा चित बड़ा मोइ जाए। मर गए रहे का? नहीं है भाई, जाले बस। केहन छछांद? अब आई तब आई भाई। अरे राम हो, देखा, जा। देखा। अब तो जीते जो रोका भाई, चलता ही। उठा, कहाँ चल गया? बहुत कला है तोहरे बहुत। तू सबे का नहीं कैसे है, बुढ़ापा छोड़ दे है, एक बूंद पानी बिना चिल्लात रहन, हम तो जा। हाँ। हमहू सुनाई हियाँ पानी बिना चिल्लात रहन, तोहरे बिना। केकरा बिना तू हियाँ आए, हम पूछत ही। अरे रास्ता जात रहे, अपने चिल्लात रहे, नहीं तो हम कह दाई दी, कतो बर्तन ना दिखाता है तोहरे की। आ, काहे पाउडर वाउडर ना मंगाऊ, का साड़ी उड़ी के मंगाई लिया? मारे आ, देखा फट्टी सट्टी के मारा मारे आ, गिलास ना पानी, पानी दे दे ओए। पानी के बात छोड़ा, वो मरी ना जाते तई देरी, लाइक पी लेते इतना जुपुल ना भावे ओए। अरे भैया, तो वहाँ पानी दे दे, पानी दे दे, तो हइये नहीं। हाँ, तो तोहिन हुआ वो कहती से आओ हियाँ आए, पानी दे। बस चुप रह। अब भाई चुप रहा। अच्छा बाबा, तू तो सड़िया और का दू खरीद दिया, पाउडर वाला आए ना दिया। ये जान ले दुल्हन हमार जीव अटकरान, अगर ये आए न होती तो मैं जीत इनके ऊपर? जीत ना आए। इनके ऊपर अटकरान? करता है नहीं, नीक ना करता है एक्कौ। हाँ? भाई का। इनके ऊपर अटकरा जीव? नहीं। तब? हाँ, तू सबे कहा था, हमरे समझिन में नहीं आवत। जौन तू कर दिया, उहे हम सबे कहा था। लूट। का जानी का करत ही? जौन अखिया देखत ही। का जानी का देखत ही? पूरा पेंशनी के पैसा नहीं खात यहाँ नहीं। तू कुल घर खाता को खात है, तू कुल घर खात है, पेंशनी के पैसा में। के गढ़ावत है, नीक नीक रंग रंग के साड़ी। सब नहीं किया। हाँ, आवत ही। आवत ही। गढ़ावत है, कितना पाउडर इनका देखा झगड़वा कैसे करत है। बुढ़वा पीछे तोहरे वजह से होत है। पहले कितना पाउडर हमका देहे बाटे नहीं। कितना देहे या बुढ़ऊ बतावा पाउडर तू? सब देहे हम वीडियो रखे यही तोहार, पैसा देत कहीं। केस वीडियो? वाह, जान। बस, एक अब है। तो इनके जान ले। या हमका मारत। आज ही लगा। आज ही लगाओ, तो जान, ये जान ले, अब नहीं तो भाई, हो जाए, ये जान ले, अब। के भाई जा? आवा सामने जे का आवा, खोया आवा। ये सब का करबू अब तू ही? ये करवावत गया। तोरे सबके खाए खुदे मोटाई चढ़ी। ए, चली जाओ, हट जाओ। चली जाओ, अपने जा, जा, जा। जब नहीं खोई, दूसर के का करे? कुछ नहीं, आवा, इनका मार जो रो देखा जाए, इनका मार जो रो देखा जाए। ये अपने आप दुआरे आई हमरे, ये अपने आप हम काहे फंसाई? तू बहुत कलाकार हा, तोहका जे जाने ना। क्रीम खरीद के देता, पाउडर, लाली, लिपस्टिक दे दिया। का हम सब जानता, हम सब ही 20 मिनट से सुनत ही। 20 रुपये ले ले। 20 रुपये ले ले। शर्म तोहरे आवे के चाहिए, इतना बड़ा बड़ा नात नातिन यहाँ। तो पी लेहन धो घोर के की। बुढ़ाई दाई करता हुआ लड़की। लड़के बच्चा करे। अच्छा दुल्हन, छोड़ा। आजे फोन आवत, कल हम ओह दिन ना बताए, आज लेकिन आज पहुँचा देंगे बस। खेतवा में लिया जा कर। वहीं रह। हम सकेते में ना रहबो। कैसे ना रहबो? ना तो हम सब छोड़ के जाता ही रहा, अकेले पोया खाया तू। बोलाए ले आओ नहीं का। ना, ये फैसला हो गया तो, ए नातिनिया बा। का हुआ? कौन फैसला करब्या तू? फैसला हो गया उनका पहले नंबर, उनका हम सिखाई दी, जौन करे यहाँ पहले तो। उनका ना, पहले तू सीख ले। आदत सुधार ला। उनका आदत सही बा। का हो, तू सोचा गा खेते बोलाए रहा, का काम हुआ? उ सब कुछ न बाटे, मनई सब मयात जात है, कुछ ला रही बना के दे बिना, का खाए बिना? नहीं, से हम चिल्लात रहे थे। दे थोड़ी मांगे आए रही। साड़ी ओड़ी केस खरीदत हा हो? हाँ? का साड़ी खरीद? बदला जी नहीं, हम सब अम्मा हरे रही, अकेले ना रहे। पेंशन आवा करे, इनके सारा पेंशन निकला ले, इनके खाता में 1 रुपया ना रहे अब आज के बाद। ये जान ले, देखी थे। दुल्हन जान ले आए कि बचा दी नहीं, मर उनके सामने कहा था, ये सब खात हैं। कब दे दे यहाँ, वह अब की पकड़ा गया, दे दे हाँ। और आधा तो उनका दे दे हाँ। उनको आदत खराब है, खाए के पावा। अरे, उनका तो वह चाहबा करी। इनका आदत वो तो वो काम ही करे यहाँ। अच्छा ठीक है, फिर हम मर जाते, हम रहबे ना करब। अब जा, जा। कहाँ, कहाँ, कहाँ मर गया? सठिया जात है तुमका दिलवन की ना। बहुत। जब ये बात ये तो रहबे ना करब। जाओ, छिन हो जा, जहाँ जात हुआ। जाओ तो ना दे। जाओ तो ना दे। हम ही रहब करब। तो के बा हियावत आ, लेकिन मनई खार रहा। तो मनई के ना, ना रह पाएंगे, चल। यहीं पता लाग उकरत हा, नाक कट गए, बियाह शादी के न होए। तू जौन चाल चलन है तो हा सुधर जाबे, समय है। पनिया दई दी पीबे? ना, ये बे ना पिए। हाँ, का ताई? का हो ए? यहाँ बा। का बा? का चाहत है? यह चाहत है, का मतलब है उनसे? जानत है फराडिया आदमी है वो मेहरारू। सब को लाए तो लेत गया तो है पैसा, कान निकाल दिखाई तो है। का ताई? हाँ। रुका, बैठत बताई। तू सब जो नाटे है, पैसा लेबे का? पैसा तू रखे ना आया हा। अम्मा हो! ए, सो ये टेम्पुइयो वाले सालन जौन अटे आधी रास्ता में छोड़ दे, कहे पहुँचाए दे, ले ले 10 रुपया और, लेकिन बहुत भाई, खुला है। बुलाबो ना, ठीक है ना, तो बुलाए नहीं। हाँ, भाई, सोचत रही ना मैं, लेकिन यही देरियो है हमका का बताई। का हाल है जीजा? जय राम, जय राम। और? ठीक है। कैसे आया? हाँ? बाबू भेजे हैं। अच्छा। हाँ। लिया जाए। विदाई ना होए यार, बतावत रहन। हैं? अम्मा हो, ए बाबा। विदाई ना होए कुछ, काहे के मारा है दीदी की चीज हम सब जाना चाह। हाँ, मारा काहे बिना दीदी के? का बाबा? का बाप के चल रहा है? कहाँ हम मारे? कहाँ मारे है? बिना मारे न पीठ उठ लाल होइ गया है पूरा। वो जिन थोड़ के जा। इतना, इतना मिला। ए, रस्सी लाओ बताई। रस्सी लाओ। बैठा पहले। नहीं, नहीं, रस्सी लाओ बताई। पहले बैठ बे। नहीं, नहीं, बैठम ना, एको मिनट ना बैठ। का चाहत हा? गाँव देश, हाँ, यहाँ अपने किया का चाहत हा? अरे बाबूजी। सुना, का? बैठा रहा, का भागत हा? का ए लखुचन? वही दिन हम कई बतावा, काहे मुँह न चोराए के भाग गए, हम कई बताओ पहले। हाँ? काहे भी ना भागे? कौन नतीजे काहे मारे? कहाँ मारे है बाबू? हैं? मारे ना। काहे के मारा, एका बतावा, ई बहाना जिन बतावा कहाँ मारे है। आँख यह सब दिखाई ही, पीठ करिया भय है हियाँ को। वो गिर परी नहीं जानता, मैं गिर परी नहीं। अम्मा! अंगना में जाता नहीं का करती यहाँ बाबा, अम्मा रे। सुना पहले भाई, अब जानता मौका पर गया तो अउबे न करे। अब यह याद देख ले। जानता बाबा। ना, ना, अब बता दी। अरे ना, हम, ना, ना, हम बतावत ही। अंगना में जौन अटे बाल्टी लेके जाते हैं, गरू रही बाल्टी, और पैर छटक के ढेरी गिर पड़ी। अम्मा यहाँ बतला। गिर पड़ी रही ना बिटिया हमार। हाँ, गिर पड़ी रही, दवाई ववाई चल। बहाना जिन बतावा, ठीक है, निकर न जा पउब्या। 200 मनई गाँव आई। ओइ दिन तोहार बाप आ रहन, कहत रहन, दुई परानी के झगड़ा रही, मारपीट भय है। तू कहत ह गिर परी रही। बहाना खूब आवत तोहका। बहाना बताए बच लेबे। कहो, कहाँ पढ़ा ई सब हमका बताओ। 1 मिनट लागे, वहीं तोहका चाहे टंगवा ली, 1 मिनट लागे, ज्यादा देर न लागे। ना, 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 हाथ, एक ना मान, ना, ना, बिल्कुल ना मान। लौड़ा, तू मरबे हो? हैं? तू मरबे काहे? भाग के कहाँ जात हो? मारब ना, मारब ना भैया, जानता हम का करब मार के, पहले ही बतावा, अब तोका सही सही बतावत ही, हमरे बाबू तोका बतावत ही, तनिक जानता है, तनिक जौन अटे भैया, थोड़ा जनता यहाँ के तरह हर बाप जौन अटे, थोड़ा भैया अपने लड़किया बच्चा के जनता यहाँ, बहुत समझावत, तो हमहू समझावत रहेन, लेकिन जानता भैया तनिक अच्छा, रुक जा। सुना पहले, गलती तो गिड़गिड़ावा जिन, तू खुल के बतावा। हम आया, कबो फोन के पूछे हा? बताओ। हैं? पूछे कि नहीं? कबो फोन पूछे हा, करे हा फोनवा? कौने मुँह से कराए? बाबू, तो आज कौन मुँह लेके आना आया हमरे दुआरवा? बाबू, उहे तो भेजे हैं, तुहिन तो कह रहे हो कि जा विदाई न होए, मेहमान के भेज दे, मेहमान आए हैं, लिया जाए। हैं? हाँ, तो बोलावत ही बिट्टी को ना। कैसे लिया जाए? कैसे लिया जाए? हम कहीं पहले बताओ। टेम्पू से आए, पैदल आए हैं। ये सब कुछ नहीं। तो बाप पूत के चाल या, एक जने उबे तो एक जने बतउबे, एक जने उबे तो एक जने, ओ किस तरह बतलाएं, तू किस तरह बतलाएं? कहन कि बहुत मारे हम, मारिस तो ओका मारे हम खुदौ। अरे बतावत, हाँ गिर गए बाल्टी लेके। कि जान ले कठिन नातिन रही, हमें का ना सोचे। बता बिट्टी, अब बतावा, का मारे ना, का तो हम मारे ना, गिर गई हूँ। अच्छा, हम गिर गए हैं? हाँ। हम गिर गए, मारे नहीं? तो गिरा दीन जा का हो? गिरा दीन जा का हो? बाबा शांत रहा, अब बोला, गिर बोला गई। कब हम गिरे हैं? इतना कमजोर नहीं हम गिर जाबे। हमरे दुआरे आया चाहे का लखा दे है? मारी वही। देखी। रहा तू देखे के। ना, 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 जिन देखा। हे भैया, जौन होई, होई, जौन विदाई करल लिया के जाई, जानता भैया, ई सब होत रहत हर घरे मा। तुहूँ बोलवाए के मारी, पाँच सात मनई बोलवाई, मारी, कह दी चला जाए दे, होई ये जौन होई के रहा। विदाई ना होए वही। विदाई। तो ऐसन होए हो, बताओ विदाई ना बाबा, होए। बोलबे? हाँ, मेहरारू हमार। तो कहे तो बात चुप रहा। तो बोला, कहा तहाँ लिया जा, का भाई चाहत देखा, सीधी बात यह, मेहरारू हमार लिया गया, लिया के जाब, सीधी हाँ, बात। मेहरारू हई, हमारा सबका ही बहिन ही। नहीं, नहीं। मरब्या तू। हमार बिटिया ही तो है, मेहरारू ही बहुत खल के बा। सुनो। हम इतनी बड़ी सेई पाली, इतनी बड़ी कीन, हमका ना खलत है। हम भाई सीधी बात जाई, सब दुनिया के परपंच बंद करत जा, जा तू तैयार हो, लेके आओ, हाँ, वहीं जाइए। कहाँ जाबे? भाई गई यही, बहुत निक के। एक चीज बता दी, आवाज नीचे कर बात का ना, जान ला भाई ना गड़बड़ाई। का करबे? देखा था कैसे का करबे? का करबे बता दे। का, काहे इतना गरमात हा? असली रूप देख लेबे हमार ना, तू बाप पूत जान ला कि हालत खराब कुल मिला के ढेर बहस ना करई का, हमरो सब गांव समाज है, विदाई न होए का बाबा? हाँ, जा। एक चीज हम कह देते ही। हाँ, जा, कह दे, कह दे। हम कहते ही रखे रहा यार, रखे रहा यार, रखे रहा, चिल्ला जिन, चिल्ला जिन। हाँ। हाँ। हम रखे रहब जा, बाप पूत जब अउबे तब विदाई करब, लिखा पढ़ी के साथ करब जा। बहुत आया, हाँ। एक काम करो, चाबी दे जा, खड़ी है। ना, ना, ना। कुछ नहीं, कुछ नहीं, बाप पूत आवा जा, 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 बाप पूत आवा, तब हमसे बात करे। दूर रकम की बात ना। अइयो तोका बता दी, सही रूप से दिखा देब अपन रूप ना, पगला गया जब, जा ले, जा। जा, जौने गोड़े आए, उन गोड़े लौट जा। जा। तब समझ में आए, चार दाएं से, चार दाएं दौड़ाओ इनका बाप पूत का। दौड़ाओ एकदम जा बतावा तो हाँ गिर परी हैं, इतना बहाना है सीखे यहाँ बतावा है। उनकर हमेशा की आदत है। रह दे, जाए के फिर आइए बाप पूत है। चलो। अच्छा रुका, हम तनी गाँव जाते हैं। कहाँ, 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 कहाँ? बहुत। घरे ना कब भाव। तनिक देखबे घरे में खटपट भा है, गाँव जाता है, बहाना पाई गया बस। चल। कि भुलाई गए होइहैं सब। इतना भवा अबे कम है। गाँव में जइहैं, का वहाँ गाँव में? आहे गाँव में का, इहे हमका बताइ दे जा। गाँव का बा तोका मालूम नहीं। हाँ, तो बतावा, उहे तो हम जाना चाहत ही ना, हमहू जावा करब फिर। अरे, कि जाई बोल बतियाई तो कैसी? घरे में मनई ना यहाँ बोले बतलाए बिना। एको रुपया अगर पाई गया तो बताया, एको रुपया पाई गया हमका ना चाही। हाँ, तू रुपया बहुत धमकी देत हा, बहुत रुपया वाला भा। अब तोरन काहे पे आई? आपन रुपया रखे रहा, रुपये के ज्यादा तोहरे बुढ़ाई दाँव गर्मी होइ गया है। तोरे बाप से बतला, कहो, ये हमका तू कबो नहीं बांध पाया, हमका बांध के रखी हो। हाँ, तो कबो ना पकड़ेन हम तोहका, रंगे हाथ पकड़े है, वीडियो है। बांध के रखत तोहका, तोहार आदत खराब होती है बुढ़ाई दाँव। रच के जाई घूमे। भेज दे बाबू के मोबाइल वीडियो, इहो मान के ले। रच के गाँव चले जाई। नाही, कतौ ना जाई के है। चल ठीक। चार पाँच दिन ना गया, वो खुदे आ जा रही, सही चीज आ कि ना? आज कह दे पकौड़ी छाने। के? घर। हम कही उनका? नहीं। पकौड़ी तू ना खाए के पौते? नहीं, आज मन है मारे, गुस्सा लागे। पकौड़ी खाब तबे ठंडा। हाँ, तो बने पकौड़ी, बैठा रह जाया जिन। और जला जाया तो ही रहबो करबे, आया जिन घरे, अब बहुत होइ गया। बताओ, हम अपने घर में जान पर तम जेली में रहत है। बताओ, हम कैसी काव कही, काव न कही। ठीक है, जौन करता जा। हाँ माई। भैया। हाँ माई, बैठे। सब सफाई कइ देहे ही बेटवा, माँज धोइ देहे ही। हाँ। अब बनवा इनके बा, अपन बना। ता फिर आवत होइहैं दुलहिन, अब गाँव लिया के आवे, अब आइ जइहैं, तब आराम से जौन तब बनइहैं, कम से कम। अब देखा आवत ही। अरे नाही, हाँ, देखा नहु सबे इतना उ ना है ना। अब गलती सलती ही के मारा इतना सिखाए पढ़े रहे, ना अकड़ा होए, ना अपन चालबाजी दिखाए होए, बात अलग ही है भाई। दिमाग खराब हो गया है। बोमा होए तो का करे? बुढ़वे की नहीं, यहाँ दिमाग खराब करके रखते हैं हमरे बाबू जौन अटे। कस हो? आ गया, आओ बैठा। का बा दुलहिन? का बा कहाँ? बैठा। आवत यहाँ टेम्पो पर से, जा उतारा। माई हो, भाई। जा तई कनैले के फूल ले ला और लोटा में पानी ले, जल ले ला, चढ़ा दे। धार छोड़े खातिर और का? का बा, पहले बात बताओ तो, तोरे चेहरा और तोरे रंग रूप से नहीं लागत आज विदाई भया है। तो का करे भेजे हमका, पहले ई बतावा, हैं? भा का हुआ, ये का बताओ? का? तनिक ज्यादा बोले हो, तुझे बांध दे, रस्सी मंगा ले, बांध दे ही माँ। मारतन बीसन लाठी बुढ़ऊ। काहे का, का? काहे का? तू कहा कि सब बिसर गए होंगे, सब बिसर गए होंगे। वो सब एक बात नहीं बिसरा रहेन। हम बात बनावे के कोशिश करत रहे हैं। का कहा तू, पहले बतावा। कहन काहे मारे हो? हाँ। तो हम झूठ बोले भाई। अब ले। हम कहे अंगना में बाल्टी लेके जात रही हैं और फिसल गई हैं और जौन अटे डेहरी गिर परी, कमर में लाग गा। हम एका बताए। अरे, जैसे एकदम बेवकूफ है आदमी यहाँ यार तू। हम कहते का जरूरत रही झूठ बोले, तोका का कह रहे हैं? कहते भाई होई गई, गलती होई गई हमसे, यही बरे मारे है, हम ना जान पाए है, तो तू आपन बचे बिना कहीं एक मारा कहीं है ना, एक झूठ बोले बरे 100 झूठ बोले पड़त है, आ एक सच्चाई सच्चाई हो, आ सीधा कह देते हाँ भाई मारे ही, गलती हो गई है हमसे। हाँ, तो बाद में गलती उलती माने हैं। बाद में का, तू 20 ठी बहाना बतावत हा, तू मनई है, तू कबो न सुधरबे, समझा? और एक चीज कहे हैं। का? बूढ़ा हमरे। हाँ। कहे ही। हाँ। अपने बाप के लिया के तो आया, तबे विदाई होए, ओकरे पहले विदाई ना होए। ये सब कौनो कायदा अटे? गाड़ी रखे हैं ना, गाड़ी चाबी मांगत रहे हैं। हाँ। देहन ना है। का बताई हम? का बतउबे हम बाबू, जानते ही उनका सबके, उनका सबके हम रग रग से वाकिफ भाई, कैसे वो आदमी हैं। बियाहन में हम देख ले रहे सब उनके चाल चलन कैसे हैं, कैसे ना है ना। हमका सब ठीक रहा बियाहे में, तोहका का जानी का तू देख ले रहा, तोहका खराब लाग गा। हैं? जब मंडपे में बैठा रहे तब जानिए हम। ठीक है, जब पंडित बियाह करावत हैं तब देखत रहे, सब हमार नजरिया सबके ऊपर रहत रही कि का कैसे मतलब तू जासूस बन के करे हम बियाह करे ना करे हा। अरे जौने काम से जाऊ है, तू फालतू चला छोड़ा, चलब हम चलब साथे तब होए बिदैया। अबहीं हम कतौ न जाबे। अबहीं के ना कहत है, अबहीं जा माई चूल्हा उल्हा सहिते हुइते यहाँ, और जाए के अब जौन अटे संझा खाना हाँ, अब चली खाना बनाई अब। अब तो कराइन के पड़े, तोका हम पहले कह रहे, तू ए, तो टेम्पू वाला मारी दिमाग खराब कर दी। का कहत रहा, कुछ का कहत रहन का? कहे दुआरे तक का छोड़ दे, 10 रुपया और ले लिया, सार ऐठे लाग। अरे तब रोडे पर से दुआरे क्यों ना आए? जा, अबे जा पानी वानी पी ले, और वहाँ जा कुछ खा ले। हाँ, आराम कर ले। हमार भूख पियास मिटू गया है, तोका बताओ। जा आराम कर ले, कपड़ा उतार दे, ओकरे बाद जौन ते पियास जी मिटा गया, मेहनत गया है। अरे हम आओ लिया चला। हमका मेहरारू के दिक्कत ना है बाबू, तोका हम और या का? अबे हो। और या का? नहीं है, नहीं। माला पहले बा। अरे जेहतरा उनके परिवार वाले बोलत हैं, कैसे वो आदमी है? तो तू अगवा अगवा खराब बोलबे तो का वो नीक बोलिए? जा, अच्छा यार, तोसे बात कहे विदाई कही दे, मार अकड़त रहन। हाँ, तो जा। मारे के धमकी देत रहन हो। अरे का मरी है वो? इनके सहूर वही सी बात। समझ गए कि नहीं? जाई बता दी का दाल डाल दी। समझू? जा बता। हाँ।